घंटी जान तो बिगड़ गया है। हाँ। और भैया भाई अइहैं तो चिल्लइहैं, ओकर रोटी ना। घंटी जान तो बिगड़ गया है। हाँ। और भैया भाई अइहैं तो चिल्लइहैं, ओकर रोटी ना मिले तो। और जाए के घंटी मिस्त्री बोलाए के घंटी ले आए के बनवाए के आटा पीस के, उनके आवे से पहिले आटा पीसा रहा है, नहीं तो भाई चिल्लइहैं, उनका ई ना देखा घंटी बिगड़ी है, का हुआ है। तो रुको फिर, एक जने जात है, उन्हें देखी तो का कहती, वो मिस्त्री की जानकारी है, उनका पता है। ठीक है। उन्हें पूछ ली। जा, जा बोला ला। हाँ, जाते हैं, बुला के लाई। अरे हे भैया, हे। का बा भैया? अरे कहत ही? हाँ। अरे मोटर बनावे वाला मिस्त्री मिल जइहें का? का भाई? अरे हमार चक्किया यार बेकार भया है। बेकार होइ गया है? हाँ। तो हमरे तो मिस्त्री अबहीं नहीं है, फोन करी तो देखी, पता लगाई कहाँ है, बोलाई। अरे फोन करा यार भैया यार, हमरे का कहती है भाई, हमरे भैया अइहैं ना बिगड़िहैं यार, घंटी हमार बिगड़ी है, आटा एको ना न खाए के हमरे यार। चला ठीक है, नगद पैसा लागे तुरंत। हाँ, नगद पैसा लागे, चलते ही भाभी से कह दे, भाई, हमरे लगे पैसा नाहीं ना, पैसा देत हो तो मिस्त्री बोलाई। हम भाभी ओभी के नहीं जानी, तो हमका मिस्त्री के पैसा चाहिए। हाँ, ठीक है, फोनवा करा तू भैया। ठीक है। हाँ। हेलो। हेलो। अरे मिस्त्री साहब, कहाँ हैं? अरे हमको यहीं आवा ही बाजार, बाबूगंज। अरे एक जने के चक्की खराब होइ गई रही आटा के। हाँ। हाँ, यहाँ बनवावे के बरे बुलावे। कौने गाँव घंटिया खराब भया है? कौने गाँव के है भैया? भैया बहेलियापुर के। बहेलियापुर के हैं। अरे यार, बहेलियापुर में का जाए, तो हुआँ बोजरी कहाँ पैसा वैसा देते नहीं सब, और काम करवा लेंगे, और का अथी कहिए नहीं वो सा। पैसा वैसा नहीं देते, कहा अरे यार, पैसा तुरंत ही लै लेहा, आपे घंटी मा बनाए दे, ओकरे बाद पैसा तुरंत लै लेहा। कहाँ तहाँ घंटी बनाए देहा, पैसा लै लेहा, अब की उधार न करिहे। घंटी बनवावे बिना मनसेधू आगे आवत हेन, और घंटी बन जात त मेहरारू कूद परत ही आगे। कहो, इहो करत है का? अरे यार, हम खुदे देबे यार। कहा था हम खुदे देबे। चला ठीक है, फिर आवा, फिर ही चौराहा पे मिला, आवा, दू जने सथवे चली फिर। ठीक है, जइया से पेला जाई, दू जने पेला जाई, अकेले नहीं। लिया के आवा। ठीक है। हाँ, ठीक है। लिया के आवा फिर। आओ तो। ये बात, अब मैं कहा तई भाभी? हाँ। मिस्त्री का तो बुला ली नहीं। हाँ। लेकिन हमरे लगे पैसो तो नाहीं बा, पैसवा तोहका देक पड़ी। काहे का अपन कोलचा तू बचा बचा रखा, हमहिन देबे तो घंटी बने, तू काहे के न देबे? अरे हमरे लगे भाई यहाँ ना पैसा। कैसे नहीं आ है? हम सब घंटी बनवाई, रोटी राशन लाई के खरीद के खवाए, तो कोलचा कहाँ जाता है? अरे हमरे लगे का कहती है भाई, पैसा ना, ना भाई, बैंक में जाए के पड़े तब निकरे। चाहे बैंक में जा, चाहे जहाँ जा, अब घंटी के बनवाई लाई के दे। अच्छा ठीक है, जा देबे भाई। बहेलिएपुरा में है ना? हाँ भैया। आए? हाँ। चला ठीक है। मिस्त्री घर ही है यार। हाँ। हाँ। तो रिंचिया पनवा वहीं थैलवा, अच्छा लेहे है? हाँ, वहाँ दुकानिया से लाई ली ना। चला ठीक है। का बिगड़ा का है? भाई हो भैया? भैया मिस्त्री आ गया। हाँ, हाँ। देखा यार, ये हमार घंटिया काहे ना चलत है? घंटिया काहे नहीं चलती है? हाँ। काल यार चलाए ही मैं, जैसे बम फूट है। बम फूट है? हाँ। अच्छा। और तब से चलती नहीं ना। हाँ। हाँ। चला ठीक है, देखत ही भाई। देखा भाई। कहाँ छेनी तोड़त है यार तू? तोड़त नहीं, देखत है ये बस साफ कई के। जौन जंग लाग गया है ना कुल। अरे यार, तू तोड़े आया, ओका बनवे नट बोल्ट खोलबे कि का कहती, ओका तोड़त है। भुसौली उसौली में धरे रहा का? नहीं, नहीं, साफ जानता है? धरे रहे। जाने हो, साफ करे दे, घंटिया चल जे, टेंशन जिन ले। ठीक है भैया। हाँ, और? और सब बढ़िया है। तो चाय होय मंगावा तो है, घंटी हम फिट कर दे। हाँ, ठीक है, हम चाय बनवावत है। है? हाँ, हाँ। ठीक है, बनवावत है। कसो चेला? ओ। जानता है? हाँ, बताओ मिस्त्री। यह एका, इनका घर वाले कह दे, एका साफ सफाई करें भाई, उतनी मजूरी हमका तोहका न दे देंगे। मिस्त्री भैया ला। अरे आई हो साहब मिस्त्री चाहिए। कस हो, तोहरे किहाँ तो यार तैयारी में सब कुछ रहत है यार। अरे और का हमरे यार, किहाँ कहत रहा कि पैसे नहीं देते ने यार। हमरे किहाँ जानत हो, सेवा बढ़िया सो, चाहे घरे क हो, चाहे बहरे का। और हो? अरे तो ए, मिस्त्री यार, मेहरारू देखत है यार तू। अरे यार, तोहार भौजइया बड़ी मस्त लागत है। अरे यार, कैसे मिस्त्री लिहा आया है यार? क्यों, क्यों? का भा? अरे यार, हमरे भौजी के देखत है। देखा है ना? अरे यार, के बनवाया है, देखा यार। ए, आँख यह देखबे करी, फूट गए। अरे यार, एक कहो चेलवा, आँख बनी है देखे बिना, और का? रात बनी है सोवे बिना, मुँह बना है खाए बिना। अरे यार, कैसे के मनई है यार तू सब यार? ए, तो जूता चप्पल आ कूटे बिना, कूट दे इनका सही से। ए, ए सारे, ए, अब कुछ बोले जिन। का थी? ए, बतावत है। कुछ बोले जिन, नहीं सारे घंटियो फिट करा लेइहैं, मरबो करिहैं। वाह, रम्बो उठा लावत। का कहा थी? लाते के भूत बाते से नहीं मन। हाँ। अच्छा चला ठीक है, घंटिया इनके बना दे हो। देख लो मिस्त्री, का भया है? कुछ ना, मोटर वोटर फिट है, एकदम कंप्लीट है। अच्छा। हाँ, बस एका, ये गरवा तनिक परा है, एका साफ करा, एका साफ करा, फिट कर दे। गड़हा परा है। हाँ, मतलब गड़हा नहीं, कह दे नदी। गड़हा नहीं, नदी है यार। यार, कैसे कहाँ, कहाँ वायरिंग फूट गया है? भैया, मशीनिया में कैसे गड़हा है? अरे नहीं, मिस्त्री कहा था गड़हा है। गड़हा तो बहरे होत है। देख ले। अच्छा, पिया देहा तो गड़हा होए न। हमका लगा था पूरा। तो का इतना नीकी नीकी चाय पिया हो तो करे बादो। तो तोहार नीक कमो कइ जाब भाई, टेंशन जिन ले। ठीक है, हाँ। जल्दी जल्दी कह दे भाई, हमरे आटा ना आया यार। आटा ना आया है? हाँ यार। तू तो ऐसे डराता है जैसे तोरे के घरे में मौत आवती है। अरे का बताई यार, मेरे भाई करा यार, अब चावल खाते नहीं, रोटी खाते। हाँ। ना तो भाई यही है तो न पाई है गाड़ी चला के। हाँ। तो जान ले कि हमारा दुर्घटना घटी। अब पीछे से पोजीशन हमार फटे। अच्छा, ये हाल है। का करी? हाँ, ऊपर से मैं भौजाई वह बोलत रहा था। हाँ, हाँ। घूमत हा कि एमू का का करता हा। अच्छा। हाँ। तो चहिया पी ले फिर शांति से। हाँ, हाँ, पी ले, पी ले। पी ले तो बनवा। चहिया तो यार जैसे छड़ियाहिन लागत है बे। ओकड़ी, ओकड़ी दूध है कोई नहीं। भैया मिस्त्री। हाँ। भा बे हमरे भैकरा कहाँ गाड़ी चलावे जानता है। हाँ। हमरे भौजी कहीं कि आटा एका चक्की बनवाए के पीस ले, नहीं तो का भाई तोरे भैया आई हैं, तोहरो दांत फिरी हैं। अरे यार, कहो इनके घरे में ऐसे होत है? का जनी भैया। हाँ। तोहका पहले न कहत रहे, वह गाँव में जिन जा। तोसे सारे हम पहले न कहे हैं, अलावा चहिया पी ले, फिर ओकरे बाद बताई। का बे? हाँ भैया। चेलवा। हाँ। चहिया जैसे छेड़ियाहिन लागत है। बताई? छेड़ियाहिन? हाँ। जौन भाई इनके दीदी का हाँ। लखिया हा। हाँ। तब ई तो है छेड़ियाई लागत है। अरे भैया, इहो होत है। आओ का, हमरे काटी इहे होत। हे सारे, आवा चली वहाँ दुकनिया पर से चाय पी के आई, इनके घंटिया घंटवा फिट कर दे, चली घरे। ऐसा है, वह डंडोला तो। हाँ, लात है। इनका घंटिया फिट कराई। हाँ, हाँ भैया। और जल्दी करा। पैसा कौड़ी ले और चली घरे। हाँ, नियर भैया। हाँ। यही दाएं बाएं रात का ही देबे। एक तो जो गाँव में ला यहाँ, हमें काम करा के बाद पैसा देखा कितना। चोरो चमार लूट ली। का बा, बना घंटिया? बन के। जा पैसा मांग। पकड़ा हो। अरे हियाँ पकड़बे हो घर मालिक। या घर मालिक हुआँ बैठा। यहाँ कैसे पकड़ा? हाँ, ऐसे पकड़े रहा। पकड़े है। अब तो मिस्त्री ऐसने हो गया, फिर पैसे काहे बात कर ले, तो देख आधा कमो हमइन करे तो काहे मिस्त्री है। आधा पैसो हम ले ले। एहमुन चलावा भैया, एक एक दिया पकड़ा। अच्छा भैया। हाँ। बहुत भारी मशीन ही है। कितना बनवाइए लेबे के, ज्यादा मांगे? अब लेक परबे करे सारे, अबे जनते नहीं, पहले कमोट करा। वो तो गया। लावे कौन तो नहीं, वही गरिया के बहा देंगे। ले ना तो। लावा। कसबे नटा कि अब बैठ के लखत आहे, हमहिन सब कइ देई। ई लागत, अरे राम। ये लागत है। छोटवार रही का ई? देखा मिस्त्री। अब उहे उलट पलट के फिर उहे लगावत है। का करी? क्या यार, कहाँ के मिस्त्री आई गया? हाँ। कटवा देब्या ससुर, हियाँ रात होइ गए, मच्छर से पिलवावत है, गाँव में बलवाई के लाई के हियाँ सारे। का जनी कौने खियाँ आई गया, हियाँ नक्षत्र में। हाँ। तोरे संझा होइ गए खी मशीन। अरे मोरी माई रे। कैसे यार गिर पड़ता है? ए बोजरी कहाँ? यार, मिस्त्री ला झंडू पांडू नहीं आया है यार। अरे बन गए रही, मतलब कमजोर है। ए बप्पा हो। अरे यार, बिटिहनी देखे कह दे तो भाई टुकुर टुकुर तकबा। हम कहाँ ताकत रहे यार? ले भैया, का घंटी बिजलिया है? बिजली तो ना बा। तो चेक करा देत नहीं, कहते कि हमार घंटियो खराब ही है, कहो। और का? बिजली तो ना बा। कितना भा पैसवा? पैसवा इनसे 50, 50, 150, 150, 150, 200, 200, 200, एक 300, 350 रुपये लइ ले। और रिंच पाना भरा, आवा चली। 350 दे अब। आवा तो देई थे। जाते ही भौजी के बुला लाई थे, कह दे देखत रहे जो ना, अब जो वही काम दे, आवत है। उठा। तब तो टुकुर टुकुर देखत रहे हमरे भौजी का। ये करे आवत है, मशीन बनावे आवत है कि ये लौंडिया ही बाजी करे आवत है? अरे हम नहीं देखत रहे हैं। हाँ? मिस्त्री देखत रहे। अरे राम। भाई दे, हम नहीं देखत रहे महाराज जी। चला जाए यहाँ से। हाँ, जात है ये ही। यह बहलियापुर नहीं, नंगा कहीं मार लेंगे तो सब। मारा जिन भाई। हाँ, निकल जाए यहाँ से। चला, हमार मशीनो बन गया, हमार कामो होइ गया, सारे के पैसो नहीं दिए। ओने गाँव में आइए, कहत रहे सारे के जिन जा, सारे जिन जा। तो कही, "सर नहीं आवा, मिस्त्री पैसा दे देंगे।" अबे सरवा आए न, पता नहीं कहाँ है। कसो? कस रे सारे, आई गे तहूँ। अरे पैसवा ला आवा, तुहिन ससुर तोहका कहे कि जिन चला। तो हुआँ जाए के मेहरारू देखत आ। तो का होए? सारे। हमको मरवाया दो ना। ओके मेहरारू बड़ी मस्त रही सारे, इस देखा जात रहन सारे। तबे तो मस्त में पउवे भे चार लाठी। चल सारे घरे, चल सारे, पैसा सूल है, चल। चल बैठ, चली जल्दी। अरे सारे, हमरे बाबू से बताउबे सारे।